अरे सुखवा, काट रे जल्दी जल्दी, खाली ऐसे खड़ा रहबे? अरे भइया, पाँच सात गैलर काटियन, अब छिलाई एका, अब काटी काव? हे झिनकू बप्पा, बतकही ना करो, जल्दी जल्दी छूलो, जाने कि नाई, अबही भैंस खड़ी होई, चलि के हटावे क है। अरे भौजी, झिनकू बप्पा कैसे जल्दी जल्दी छुलाए? पुरबहा होती तो सयारो धरत। अरे हे सारे, मने गन्ना छिले आया है कि गन्ना से पिटवावे आया है? आय? काहे चढ़ावत ही रे? अरे निरहू भइया, अबलिक जब पुरबहा भौजी होती ना, तो अबलिक तो छुलते चार गैलर। हाँ, सही कहत है सुखे भइया, हम बैठी है ना, यही से इन्हें कमवा नाई सयार धरत है, जूजू भए लुसरे लुसरे करत है। अरे बड़े जने कहिया भाई चल के खानो बनावे कोई घरा। अब आज तो हमसे खाना वाना न सपड़ी भइया, ई सब ना हो पाई कि गन्ना छुअली, फिर का बोल ला दो, फिर दुनिया के नौटंकी कुछ ना हो। चलो, आज तोहरे सब किहो। झिनकू बप्पा, नौटंकी ना करो, एक बात जान।